अरे ओ सांभा। जी सरदार। बुला अपने छोटे डाकू को और चलते हैं हम लोग रेलवे स्टेशन, बस स्टॉप पर परदेसियों को लूटने। भैया, आइ तो गएन है यार, गउँवा तो यार बा देखाए लाग, लेकिन कुल बहुत बदल गा। 10 साल बाद आयन है भैया। लाओ यहीं तनी में सुहताई ली यार, बगिया है, पेड़ो लाग है, यहीं ठउआ सुहताई ली, तनी पानी वानी पी ली। वो आ गया परदेसी, परदेसी आ गए, उसको हम लोग लूटते हैं। आ जाओ, आ जाओ हमारी टीम। अरे भाई, सब कौन सब आ गया है? ए परदेसी, हम डाकू हैं, हम तुमको लूटने आए हैं, लूटने। तुमको नहीं पता। गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़ा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, यूपी, बिहार में 5000 किलोमीटर दूर लोग हमारा नाम सुनते हैं तो कांप जाते हैं, कांप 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 जाते हैं। अभी मजा आएगा ना। जितना माल रखा है तुमने, सब माल निकाल दो। अरे भैया डाकू जी, हम गएन हा परदेस, 10 साल से हुएँ रहेन, और 2-3 महीना भा है, तब तक तो मलवा हमार बतवात रही, और जैसे ना ओकरे मोबाइल में बैलेंस करवाएन, ना खर्चा दिहन, बस उ बतवाब छोड़ दिस हमसे। अरे परदेसी, हम उस माल के बारे में नहीं बात कर रहे हैं। तुम जिस पे फोन से बात करते थे, उस माल की बात नहीं। माल मतलब रुपया। रोकड़ा, रोकड़ा। निकाल बे, निकाल। इतने। अरे यार, तोरे एक एक जने भैया, काहे मार डरबो का? मार ना है, पैसा, जेवर, कपड़ा, लत्ता, चड्ढी, बनियान, जितना है सब निकाल दे। मने हम कहूँ शादी ब्याह के आयन है? तब कहाँ तू रहे हो अभी तक? रुपया पैसा सब अकाउंट में रहत है। सियट, ये सियट है। अब बस हमरे पास यह एक ठो बिछौना रहा, ले आए ना, जिंदगी में परदेस न जाब। अरे पैसा निकाल, पैसा परदेसी, हमें बकवास नहीं सुनना, जल्दी निकाल, हमें और भी जगह जाना है। सरदार, सरदार, ये झूठ बोल। एकर चेहरा पे लिखा है कि झूठा है, मक्कारा है, दलाल है, कुत्ता है, कमीना है। बे सरदार, झूठ कौन बोल रहा है बे? परदेसी, जितना भी रुपया, पैसा, माल, जेवर है, सब तू निकाल दे। ए सरदार जी, पहले इन्हें कहो, तनी हमें ना ज्यादा पकड़ें। छोड़ दे, छोड़ दे सांभा, छोड़। सरदार, हमें एक बार मौका तो दियो, इनके हम पिछवाड़ा फाड़ दी। अरे ओ सांभा, सबको मिलेगा मौका, भरपूर मौका मिलेगा, बराबर मौका मिलेगा। लेकिन परदेसी, तू जितना माल है सब निकाल दे। तू झूठ बोल रहा है, तेरे पास रुपया, पैसा, धन दौलत सब कुछ है। जो परदेस से आते हैं उनके पास पैसा होता है, पैसा, पैसे की गर्मी होती है। अरे सरदार जी, हमरे एको रुपया नहीं रहे, जितना रुपया रहे सब अकाउंट में जमा है। अब यहाँ एक ठो कथरी बिछौना है, लियो को ले लियो। झूठ बोल रहा है तू? अरे सच बोल रहा हूँ, कहूँ कपड़ा उतार दिखाई दी। झूठ बोल रहा है? नहीं सरदार, सही बताई थे। ए परदेसी, तू झूठ बोल रहा है। तेरे पास रुपया, पैसा, जेवर सब कुछ है। जो लोग परदेस से आते हैं उनके पास पैसा ही पैसा होता है, पैसे की गर्मी होती है। अरे सरदार जी, हम झूठ नाहीं बोलित है। अगर जो झूठ बोली सरदार जी, तो तोहरे तीनों जने अब्बे मर जाओ। परदेसी, अगर तुम्हारे पास रुपया, पैसा, जेवर नहीं है तो जाओ। हम वो डाकू हैं कि हमने तुमको, हमने तुमको, तुमको, तुमको माफ किया, लेकिन एक बात का ध्यान रखना सांभा। सरदार। इसको बता दो कि यहाँ से जाने के बाद ये बात किसी से बताए ना। अच्छा। कि हमने इसको तंग किया। तंग किया तुझको? ना सरदार। हमने परदेसी तंग किया तुझे? ना, थोड़ा सा करे हुए। तो हम डाकू हैं, उतना तो करेंगे, उतना करेंगे और मजा भरपूर आएगा। सरदार, माफ कइ देबो इनका, तुमरे खाबे का, दाना दाना करती मर जाबो। अरे, हम इसको माफ करेंगे और जब ये घर जाएगा तो इसके घर पे जाके इसके घर को साफ करेंगे, लूटेंगे। अच्छा। जाओ, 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 तुम जाओ। लो। जय हो गोंडा, बलरामपुर, बहराइच। आज तो जाई थे, आज तो जाई थे गउँवा भर में सबका बलाए लेके आए। और ना तोरे तीनों जन का साफ करवाए ना, तो हमारा नाम परदेसी ना है।